अरे, हम आज बहुत दूर तक चला आएन नदी पइहाँ, आज हमें कोई देखाई नाई दीन, का बात है? आज भइया हम गाँव छोड़ के भाग आएन नदी के किनारे। हमें गाँव के मनई बहुत परेशान करत हैं। भइया, हम गाँव के प्रधान होई, और का करी, हमार बजट तो कुछ आवत नाई है, गाँव के मनई तो कुछ सोचत नाई है कि प्रधान पावत है कि नाई। भइया, हमार पेमेंट रुका है, अउतै नाई है। अब हम का करी, गाँव वाले परेशान करत हैं। कोई कहत है हमार राशन खाई गयो, कोई कहत है हमार वृद्धा पेंशन खाई गयो। अब हम का करी, कहाँ जाई, अपन जान लुकाई? इही के पाए नदी किनारे भाग आएन है। अब हम गाँव के प्रधान होई, हमें सब दसगारी रोज हमरे घर पा जाए के गरियावत हैं। कुछ बोल नाई पाइत हन कि हमें अगला चुनाव फिर लड़े के है। जनता का अगर परेशान करबे तो जनता हमें वोट ना दिहे, अगर जनता वोट ना दिहे तो हम आगे कैसे जीत पइबे? इसलिए हम भी नाई कुछ बोल पाइत हन। अब हम सबके पेमेंट रुकाइत है, लेकिन का करी, हमार अउतै ना है। जब वहीं से ना आए तो हम कहाँ से केका दई दिए? लेकिन हमार कोई कहाँ सोचत है? का हुआ प्रधान जी, आज हियाँ कैसे नदी किनारे भाग आए हो? आज गाँव मनई परेशान कर दीन का? अरे हाँ भइया, का करी, बहुत परेशान करत हैं गाँव के मनई। यह मन कहत है कि नदी में कूद के हम जान आपन दई देई। अरे प्रधान, लेकिन अगर नदी में कूद के जानवा दे देबो तो अगला चुनाव कैसे लड़बो? फिर चुनाव तो तुम्हें लड़े के है ना, इसलिए जान ना दियो आपन। अरे प्रधान, ई हियाँ का करत हो? तुम्हें गाँव मनई हुआँ घेरे हैं मारे खरती, और तू हियाँ भाग के आया हो? अरे भइया, रहई दियो, हमार जनवा तो बकस दियो, अब रहई दियो। अरे हम कुछ नाई कोही के खायन है, जब हम अपने बजट पाइत हन तो कहाँ से सबका दियई? प्रधान जी, जल्दी से भाग के कहूँ लुकाई जाओ, नहीं तुम्हें आज बहुत मरिहैं सब लोग। भइया बाबू, आप ही लोग कुछ हमार मदद करो, हमार बहुत बुरी गत है। आप लोग कुछ हमार मदद कर दो कि ताकि हमार पार हो जाए, मार पीट ना हमरे ऊपर पड़े। अरे प्रधान, तहार कोई साथ न दिहे।